ए भाई, आम तो अब बहुत बड़वार होई के पाए, अब एका बहुत बढ़िया से रखाव परी, नाहीं तो तीनों कंटैनिया जवन बाटी हमरे गौवा में, अब मोटकनी, ललकी और वह दखिनहिए, तीनों मिलिन के नजर गड़ा बा एक पे, कब्बो भी हमला कइ सकत ही दादा। अब एका बहुत बढ़िया से रखावे परी, नाहीं तो कुल हमार भरभष्ट होइ जाई इतना दिन का मेहनत। हाँ, वन्हन तीनों के नजर यही बाय। और कल्हिया हम सुनेन चर्चा करत वन्हन तीनों मिलिन के, बतुआते रही कि एक दिन चलो तीनों जनी और मिलके आम उनके तूर लियो। आवे हैं कंटैनिया तीनों जनी, आवे तब बताइत है उनके लोग के, आवे आज। बयार तब बहुत बढ़िया चलत बा। आज दुपहरिया में बयार चलत है एकदम, आज ठंडा ठंडा बयार चलत बा। कान का है, अंगुआई बहुत जोर लागत बा, सोई जाई का? ई बुढ़वा से कहे रहन ले आओ पानी दाना, लेकिन अबहिन तक पहुँचा नाहीं, आवत होई जरूर। लाओ चली सूती, तब तक बुढ़वा आई जाई अपन रखाए वखाई। हाँ, सोए उए के उठब तब अपन तूर तार के लाई चलब बेच आई कुछ गाँव मा। हाँ, जलियाई गईले बा अचार वचार छोड़े खत्ती, भाव बढ़ाई देब तनी भर। अब अबहिन पहिले हमारे जलियान है आम यह गाँव महिया, लेबे करी जेकरे गर्ज कही, कवन हिया हम्मे उ बाय, बिकबे करी हमार, ऐसन थोड़ो है कि नाई बिकी। भाव बढ़ाई दिए वही लागे यही मुनाफा कमाई ले पाके से पहिले में। चली दादा, हुआई लागत है बहुत जोर, जवन बढ़िया बयार चलत बा। चली सूती, तब तक बुढ़वा आई जाई। ओए, हो देखो, यन्हे बुढ़ंचौ के, मने यन्हे हम सोवे खत्ती भेजे रहन हो, यन्हे भेजे रहन कि जाओ आम रखाओ कि केहू आम ना तूर लइ जाओ, यन्हे देखो, ये खर्राटा लेत बाटी ये बुढ़ंचौ। रुको, यन्हे बताइत बाटी, रुको आज। वैसे देखा जाए तो बयरिया तो बहुत बढ़िया चलत बा, लागत है बुढ़िया के एक नाते अखिया लग गा है का। लागत तो वैसे है कि ही बयरिया के वजह से एकर अखिया लग गई, तो ई बुढ़िया तो कहियो सूतत नाई रही भाई के बगिया में आई के। एकर दीदा वही अमवे में लाग रहत रहा। हम 75 दाई कहत रहन कि सोई जा, सोई जा, हम बाटी, लेकिन ई सोवत नाई रहे। आज कैसे सोई गए, कुछ समझ में नाई आवत है। आज ही बयरिया के नाते सोई गए का? और सही पूछो त भैया, हमरहू अंगुइया लागत बा, लागत बा यही नीचे में सोवे के परी का? वैसे यह दुपहरियावा में तो केहू आम वाम नाई तूरे आवे के चाही, इतना घाम बा। लाओ सूती और कुत्ता के नींद सोइब, आई तो केहू तुरंत ही जागब। हाँ, यह घाम में किए आई दुई ठो आम खत्ती यह बगिया में, गाँव से इतना दूरे है। चलो सूता जाए, देखा जाई। बुढ़ंचो कुछ बोलिहैं तब कहब तू सूती रही तो का करी हम, हम ना सूती का? कहो बड़की जिज्जी, अब की तो कुछ अचार वचार नाई बनाउब का? अब की कुछ नाव चर्चा नाई लेत बाटी आमे के। अरे काव कही रे ललकी, सोचत तो रहन बनावे के, लेकिन तोन्हन के सथवे नाई मिलत रहा। अमवा वैसे बहुत महंग बा यह सैतिया, तो सोचित है केहू झटकी लिया जाए का। अरे बड़की जिज्जी, तो वही खत्ती तो हम आए बाटी। ऐसन बात बा? अरे इहे बतिये बा बड़की जिज्जी। तब शुभ काम में देरी कैसन दादा, और बलाओ दखिनहिया के, और चल यही दुपहरिया में आज बूढ़ा बुढ़ऊ के बगिया में हमला बोलल जाए तो। बलावे का बा, दखिनहिया सूंघे सूंघे तौते होई, टेंशन ना ले बड़की जिज्जी, तब तक झोरा झंडी तैयार कराओ, और दखिनहियो औते होई, काहे कि वोसे हम कल्हिया चर्चा करे रहन यह बारे में, तब वो कहे रही कि बड़की जिज्जी खिया मीटिंग बलाओ, वही में फैसला कुछ लई जाए, तो औते होई जहाँ तक हम्मे लागत बाय। अच्छा, चलो, तब तक वन्हे आवे दियो, तब तक हमरे लोग झउआ उआ लई आई, चाहे झोरा झंडी कुछ लई ली, तब बताओ, वही में तो भरे के परी अमवा, नाहीं तो क्या में भरबू? अरे बड़की जिज्जी, तू एकर टेंशन ना लियो, अब दखिनाई झउओ लइके आवत होई, जानियो कि नाहीं? अरे बड़की जिज्जी, उहे देखो नौवा लियो, और नौवा लियो तो उ हाजिर होई के, उहे वाली हाल है, नाव लियो शैतान हाजिर, उहे मेर दखिनाई हाजिर होई के। एकर उमर लागत है बहुत ज्यादा, ज्यादा दिन तक ई जी लागत है। का हो दखिनाही, तू जानत रहिउ का कि आज अमवा बीने चले के हो? अरे बड़की जिज्जी, तू नाई बतइबू तो का मने हम जानी नाई पाई? ललकी हमसे बताए रही, उ ना बताए हो तो तू गुप्प चुप्प चली ही जाती, हमें बतइबे नाई करती दादा। अरे दखिनाही, कैसन बात करत हो? मने तोहरे बिना हमरे दुइ जनी चली जाबी, कबो होए सकत है? हमरे लोग जब तक जहाँ तीनों जनी नाई रहब, तब तक काम नाई बनी, जान लियो। अलभे से ही कहा बा कि तीन तिगाड़ा काम बिगाड़ा, लेकिन जब तक हमरे तीनों जनी नाई रहब, तब तक हमरे लोग का कामवे नाई बनी। ऐसन बात बा बड़की जिज्जी? इहे बतिये बा ललको। अच्छा हे बड़की जिज्जी, अब देर ना करो भाई, अब जल्दी ही चलो और धावा बोलो उनके बगिया में, नाई तो अब्बे गड़बड़ाई जाई, और अब्बे कहूँ दोपहर से संझा भई तो अब्बे काम नाई हो पाई। हाँ, हाँ, हाँ हो बड़की जीजी, चलो, चलो जल्दी से, हमहू लोग आपन झउआ कठरा लइके आई और चलो जल्दी। हाँ, हाँ, चलो, चलो। अरे बड़की जिज्जी, तौ दूनो बुढ़िया बुढ़वा सोवत बाटिन हो, इहै मौका बा अब धावा बोले के। अब तनिको भर देरी ना करो और जल्दी से पेड़े पे चढ़ो अब तू, काहे कि तू ही पेड़े में चढ़े एक्सपर्ट बाटी वह तीनों जनी में। हाँ, हाँ, ललकनौ, हमहीं चढ़ी, मने हमहीं आपन जान जोखिम में डारी? तोहरे दुइ जनी नाई बाटी चढ़े लायक का? मने हमहीं पहुँच चढ़ी? हमार वैसे दिया भारी बा, तोहरे दुइ जनी तो हल्लुक हल्लुक बाटी, फुरफुर फुरफुर चढ़ जाओ। और कहूँ हम गिरब तब तो हमार भुनो भुनो कुल फूट जाई दादा, और हम नाई चढ़ब बढ़ब। लेबू ती दूनो जनी मिलके, और चढ़ी हम अकेले। तोहरे दुइ जनी में से केहू जनी चढ़ो, हमहीं हम हरदम नाई चढ़ब, जानियो कि नाई? अरे बड़की जिज्जी, जनता ही हमरे लोग नाई चढ़ पाई, तू ही चढ़े में एक्सपर्ट बाटी, तब तू भाव खात ही। अब चढ़ो जल्दी, अब देर ना करो। अरे एक्सपर्ट तो हम हइये बाटी, चलो अच्छा चढ़ित बाटी, राम का नाव लइके देखा जाई, जवन होई तवन देखा जाई। अरे बड़की जिज्जी, देखियो दादा, संभारी के चढ़ो दादा, नहीं तो गिरबू तो भुभुनवा फूटी, वही बुढ़िया के ऊपरा गिरबू और जागी जाई, कुल परान भर भस्त होई जाई, तनी संभारी के चढ़ो। हाँ, हाँ, ललकनौ, ऊपरस तो बहुत पिटिर पिटिर बोलत नीक लागत है, यहाँ चढ़ो तब पता लागे। अबहिन बहना भरे बरसा है और माटी माटा अलग से, और नीचे से बहुत बुद्धि दिए थी, आज चढ़े कहें तब नाई चढ़ियो। तोहरे लोग का बहुत बात आवल, अब जैसे चढ़ पाही वैसे चढ़ब। अरे बड़की जिज्जी, हम तो कहत रहन दादा, देखियो संभारी के चढ़ो, नहीं तो गिरबू तो भुभुनो नाई बची, है के नाते और काव। अरे हाँ, भल चिंता करत बाटी, जब कहत रहन तब नाई चढ़ी, वहाँ से चिंता करत ही देखो। अच्छा दादा, चढ़ो, अब हम नाई कुछ कहा, जब चढ़ो जैसे मना का है तोहार। अरे दखिनाही तो गोड़वा सरकत बा रे, बहुत जोर गोड़वा सरकत बा, प्लस माटा काटत बाटी ना, का होई दादा, बहुत माटा यह बाटी दादा, अब कैसे का होई, अब तो हम उतरही परी, बहुत ज्यादा काट ले बाटी ना, गोड़ अलग से सरकत बा, भीजल भीजल पेड़ पे चढ़ाई दे जौन दूनो जनी। हाँ बड़की जिज्जी, उहे तो हम कहत रहन, तब तोहरे नाई नीक लागत रहा, अब हम का करी मने बताओ। अरे ललका वका कुल छोड़ो, हम गिरे वाली बाटी दादा, गिरे वाली बाटी, अब हमार भुनो भुना कुल चला जाई, मेकअप फेकअप कई के आए बाटी। अरे बड़की जिज्जी, देखियो संभार के, संभार के बड़की जिज्जी, संभार के, नाई तो दादा गिर जाबू तो दवाइयो करावे पैसा नाई बा, संभार का है। अरे बड़की जिज्जी, तनी संभार के उतराओ दादा। रे दादा, लटकी बाटी तू तो दादा, ठहियो नाई कौनो बाकी पकड़ के लटक जा, वही बुढ़िया के ऊपरा गिरबू, अब वो जागियो जाई। अरे दखिनाहो, तुहे बुढ़िया के ऊपरा गिरे के परा बा, यहाँ हमार जान हलक में अटका बा दादा। और अब हम कैसे बचब, इहे सोचत बाटी, अब गिरही वाली बाटी हम। कौन हुए, कौन हुए, कौन हुए रे भहराई के हमरे ऊपर है? कौन हुए रे, कौन हुए रे बगिया में पहुँच के, कौन हुए? अरे दादा, ये जागी गई दादा। अरे मोटकनी, तै हमरे ऊपर कैसे आई गे रे? हमरे ऊपर ते कैसे आई गे? थोड़े हमार आँख लाग गए तो तुहे हमरे बगिया में धावा बोल दिया रे। मने हम तोहरे तीनों जनी के केतना दाई समझाई दिहे बाटी कि हमरे बगिया में तोहरे तीनों जनी देखाए ना पड़ो, लेकिन तोहरे तीनों जनी भतार काटो लोग, मनबू नाई एक्को बात हमार। हरदम तोहरे तीनों जनी हमरे बगिया में पकड़ी जाती हो। तोहरे तीनों जनी केतना चोट्टा यह गाँव में केहू बाय नाई। और आज तोहरे तीनों जनी के हम छोड़ब भर नाई, जान लियो तू। तनी भर हमार आँख ही काव लाग गए, तोहरे तीनों जनी हमरे बगिया में धावा बोल देवा हो। आज तोहरे तीनों जनी के ऊपर रपट लिखवाई थाने हम जाए कि जान लियो। यन्हे देखो बुढ़ऊ के, यन्हे कहे रहे ना के रखाओ, यन्ही के जाति कुलभा है। ये अगर ना टपका हुअत है, ना सुआवा हुअत है, तो आज यन्हन तीनों कैसे घुसरती, देखो यन्हे। अब आज यन्हे, अब उठे, अब तब बताई थे। उठ रे बुढ़वा, उठ, उठ रे, उठ, नहीं तो अब एक ठू दिया तोहार मोछिया कुल उखड़ जाई, जाने उठ जाओ, नहीं तब देखो तोहार आज करनिया बन जाई। का भय हो, का भय हो, काहे तू चिल्लात बाटी? मने हमारे इतना बढ़िया नींद लागे है, बेकार के दी हमारे। ए बुढ़ंचू, तुहे नींदिया परा बा? आई हरियन देखो, तीनों चोट्टिनिया पहुंची बाटी, तोहार अखिया फूट गए बा, देखात नाई बाटे, तीनों धावा बोल दे रही बगियावा पे। आय हमार तनी भर आँख का लग, इनके तीनों जनी पहुंच गई बगिया में। आज इनके लोग का, आज इनके लोग का छोड़ी ना जाई, तू जान लियो। अब बोल दे मोटकी, काहे ते हमरे पेड़ चढ़ी रहे, बताओ तो, बताओ, नहीं तो आज तोहार झोंटवा हम उखाड़ ले, बताओ, काहे ते हमरे आमे पेड़ चढ़ी रहे, बताओ। तोहन बाज ना अइबे अपने आदत से, आज तोहन का थाने पर रपट लिखाई भी, जान ले। अरे बूढ़ा, छोड़ दियो दादा, आज के बाद तोहरे बगिया में देखाए नाई परब बूढ़ा, आज के बाद तो छोड़ दियो, आज के बाद अगर देखाए परब तो जौन कहबू तवन। हाँ हो बूढ़ा, सही कहा थी बड़की जीजी, छोड़ दियो, देखो गिर पड़ी गाही, उनके भुभुना वैसे फूट फाट गए बा, आँख वाँख फूल गए बा। अब तुहू मार पीट देबू, थाना में रिपोर्ट लिखवाई देबू, वहू मार पीट जइहैं, तो बहुत ज्यादा होइ जाई। दो ठो आम खट्टी जाए दियो, अब किस तोहरे पेड़ के तरे अगर देखाई गए तो जवन कहबू तवन तू कइ लिहू दादा, अब किस छोड़ दियो बूढ़ा। छोड़ दी, तोहरे लोग के छोड़ दी। अबहिन कुछ दिन भय महुआ पेड़ के तरे पकड़े रहन, तब छोड़ दिए रहन। अब आज तो नाई छोड़ब, ई जान लो, आज तोहरे लोग के कि तो मरबे करब, कि तो थनवा में रपटवे लिखवाई। अरे, अरे, अरे बूढ़ा, छोड़ दियो हो, छोड़ दियो। आज के बाद अब तोहरे पेड़ के तरे कब्बो नाई देखाए परब, छोड़ दियो, छोड़ दियो, तोहर गोड़ धरी था बूढ़ा, छोड़ दियो। अच्छा, छोड़ दे, छोड़ दे रे, छोड़ दे रे बुढ़िया, छोड़ दे, छोड़ दे। अब के जो इनके लोग देखाए पड़ी तो इनके लोग का ऊ हाल करब कि यही लोग जनिहैं। छोड़ दी, तुहे का करे बा बुढ़ंचऊ, तुहे तो आग टर्रा मारी के सोए बा, रखावे तो हमें परा था ना। ए बूढ़ा, छोड़ दियो हो, अरे छोड़ दियो दादा, तोहरा ही गाँव तो है, तोहरा ही बिटिया तो लागी, अरे आपन बिटिया जान के छोड़ दियो दादा। अच्छा जाओ, अब की छोड़ दी था, लेकिन मारब तो नाहीं, लेकिन थनवा में एकदम रपटवा तो करबे करब, तौने तोहरे लोग का पुलिस में हड़काई देंगे नाहीं, तब तोहरे लोग का आदत छूटी।